खाइ लिया बिटिया लोग, खाइ लिया, बहुत दिन बाद आयु है। का करी बड़कई अम्मा, टेम नहीं मिलत अपने ससुररिये से, एतना काम धाम कुली रहत है, मगर अब हम आयन है तो अब होली ने बिना करे तो जाबे ना अम्मा। हाँ तो और का भाई, होली कराओ, दिवाली कराओ, तब रहो बिटिया तोहरे घराए रहो, खूब खाओ, जो मर्जी हुए, तीन तीन भौजैया तुम्हरिया हैं। बड़कई जिज्जी, अरे बड़कई जिज्जी, तो होली करके जइहैं। अबे गुठला रही अबे तक का, खिचड़िन से आइन तो अबे तक का रही, बिज्जू कचवाए रही। अब देखो, ई आई हैं दुई जनी तो अभी होली करके जइहैं। हाँ, बड़कई जिज्जी नंदन से तो जू कचवाए जात। अबे तक का देखो गुठला रही, अभी आई तो होली करके जइहैं। खाइ लियो बिटिया लोग, खाइ लियो। जौन जौन लिए खोए देखत तुम्हरी खातिन कहे रहे कि अम्मा जौन है बेसन की रोटी बनवाओ, अमाठा हमका चाही, और घिउ चटनी, देखो सब चीज तुम्हरी बच्चे खातिन बनवायन, खाइ लियो। फिर वैसी देखो छोला पनीर बनवायन, हथपोइया रोटी बनवायन है, पानी लगाए के चाउर बनवायन है, भात, खाइ लियो पेट भरि भरि के। का भवा बड़कई बिटिया, कौनो दुख तकलीफ है का? हाँ अम्मा, तकलीफ तो है, तुम तो अपनी बहुरियन में परी रहतू, बिटियन विटियन का तो तुमका ख्याल रहत नहीं न कि हुआँ बिचारी भूखन मरी रही कि खाई रही कि नहीं खाई रही, बस तुमका बस अपनी बहुरिये दिखाती हैं। का भवा बिटिया, कौन दुख तकलीफ है? अरे फोन उन करके बताई दिन करा, कौनो दुख तकलीफ हो आवा करे तब बनवरीवा का भेज दियावा करी, ले आवा करे आनि के तुमका पंचन का। अरे कौन दुख तकलीफ होई, बड़कऊ तो हुआँ चक्कर लगावे करत इनके हियाँ, वैसी टहल धंधा करे जात ही तो कहते तो सब हाल चाल ठीक है, हाल चाल तो लइके आवत ही। देखे अम्मा, भौजैवा लोगन के यहाँ करास होइगा, खाली यह बतावे मइहाँ। अरे भौजैवन का मार गोली तो बता, कौन दुख तकलीफ, कौन परेशानी है, रुपया पैसा खर्चा पानी का ना हुआ तो ले लिहिस, पेंशन मिली है। देखा बड़कई जिज्जी बुढ़न को देखे, बड़ी जल्दी उनके खातिन रुपया निकल आवत। हम पंचे दिन भर लागी रहित काम धंधा मा, बच्चे खातिन रुपया नहीं निकरत। अरे तो खर्चा पानी नहीं पूरा हुआ तो अपनी सास से मांगे, अपने मनसवा से मांगे, हियाँ का दुख तकलीफ बतावती कि हियाँ का नैहरे का बताए पूरा होइ जाए कुछ। लोले लाल की नानी होरी तिनिक चुपाए रही हो, मैं बिटियन का बतावे दिया हो कुछ। लग गए बुढ़ंची के आगे, बिटियन के नाम ऐसे आगे लागत, ऐसे आगे लागत कि जैसे बता बिटिया, बता कौनो दुख तकलीफ हुए? पाहुन तो नहीं मारिन वारिन, अब की हाथ लगाइन हुए पाहुन, तब की जेले पहुँचाए कर हब्बे पाहुन का। कि तोर सास कुछ कहिस? बता हमका जौन पूरी सच्चाई हुए बता, नहीं एफआईआर कर दियाबे अगर कुछ करिन हुई है हमारी बिटिया के साथे अब की। हाँ अम्मा, बहुत मारिन, अब की मारिन बहुत। तो काहे पहिले फोन करके नहीं बताई सकत रही? पहिले फोन करके नहीं बताई सकत रही? चलो, अबहिन यही लग्गेन खा लिया, खा के चलो, अबहिन यही लग्गेन चलो। चल, एफआईआर करके पहिले आई चले, रपट लिखवाए के, रपट लिखवाए के आई, तो चली तो ससुरे नपटी चले। आ 2-4 महीना न पठौबे ना, जब बनाए के खाए के ठोंके के परी ना, तोरी सास कहिया, तोरी मनसवा कहिया, तो समझ में आई जाई। अरे बुढ़ंचा, सोच समझ के काम लियो, सोच समझ के। बात बढ़ाए से कौनो फायदा नहीं, रपट अपट लिखवैया, थाना पुलिस होई, गाँव के मनई हियाँ हँसी आए के सब। गाँव के मनई यह कही कि देखो इनके घर में कबो गुठला के मनसवा के लड़ाई इनके चला करत, कबो इनके सुमन के चला करत, कबो इनके शकुंतला के चला करत। तीनों जनन में कहू सूधे नहीं रहती, तुम्हारे बिटियन के बदनामी होई। सोच समझ के कदम उठावत जाओ। तुम हलवाई के बिटिया लोग चुपाई मार के बैठी रहो, जौन करे के हमका हम करबे, हमारी बिटिया ही, हमार करेज फाट जात है। हाँ बिटिया, कौनो दुख तकलीफ होई, हम शांति से चुपाई मार के बैठबे। लोले लाल की नानी हमारी सर पर चढ़ी बैठी हो। हम पंचे कौन सर पर चढ़ी बैठिन बुढ़ंचौ? काम धंधा करी तौ कौन सर पर चढ़ी बैठिन कि हमका मार रुपया पैसा दिहे देतू? जौन हमरे पंचन के मनसवा बम्बई से भेजे, वह तो नहीं हमका पंचे कबो देतू, कोई खर्चा पानी भर का दे दियो। नहीं अम्मा, भौजाई लोग ठीक कहती, रपट अपट करे से कौनो फायदा नहीं। एफआईआर ना करा, ना रपट करा, कुछ नहीं। बस समझाई दियो, अपन जौन है बनवारी भैया कह दियो चले जइहें, तुम चली जाइए, समझाई दियो तो समझ जइहें। कसक रपट न करी, कसक न करी, समझाए उमझाए से माने वाले नहीं ना पाहुन, माने वाले होते 2-4 दफा यही तना हो चुका। उनके आदत ही ना जाई, आदत ही पड़ गया उनके मारे पीटे के। अब तुम्हारी बूढ़ा, वो कुछ बोलती नहीं, समझौती नहीं का अपने बेटवा टेटवा का। वो का समझाइहैं अम्मा, वो तो मजा ले आवा करती मजा। नहीं रपट तो हम लिखवाइन के रहब अब की, अब की उनका 2-4 डंडा पुलिसन से लगवाई दे तो वही सुधा परी जाए। लो खाना खाओ, टेंशन ना लियो, तुम खाना खाओ, अब हम जिंदा हैं, खाओ खाना, रोटी खाओ रोटी। हाँ, अब बूढ़ा जिंदा है, जिंदगी भर बूढ़ा बैठी रही है, जैसे समझदारी से काम नहीं लेती, हर बात बात पर रपट लिखवावे जाओ। अरे गुठला का तना ना करे बुढ़ंचौ, समझदारी से काम लियो, पूरा गांव हंसत रहा गुठला का जब भवा रहा थाना पुलिस तब। समझदारी से काम लियत जाओ, बार बार अपने घर परिवार के बेइज्जती न कराओ। आ तुम बता शकुंतला, तुम्हारे तो कोनो तकलीफ नहीं ना, तुम काहे नहीं खाई रही हो? तुम तो खाई लियो कम से कम। नाही अम्मा, हमका तो कौनो दुख तकलीफ नहीं ना, सब बढ़िया ही है। चार ठई हरहा भैंसी राखे ना, वही मइहाँ अपन परी रही गोबर करकट मइहाँ, ज्यादा हमका टेमे नहीं रहत। तुमहू कहिया एक ठई भैंसी दे दई, आ तुमहू लई जाओ अपने घर में राखो, दूध माटा खाओ। आ देखो इनके पंचन के मोटका के मइके से छगड़ीवा मिली, दो तीन ठई बकरी, आ तीनी लिहे जाओ तुम। तुम रखा जाए अपन। ए बुढ़न चाहिए, हमरे मइके के चीज तो तुम दिहो ना अपने टिटियन कइहाँ। देखो तो अपने रुपया पैसन से खरीद खरीद दिया, चाहे बकरी दिया, चाहे छगड़ी, चाहे भैंसी दिया, चाहे गैया दियो, मगर हमरे मइके के जौन हमरी अम्मा दीन वही का तुम दिहो ना। हाँ, और एक बकरी हमरे हिस्सा मइहाँ हवे, और एक है मंझिलई जिज्जी के हिस्सा मइहाँ, हमरी पंचन के ना दिहो। अम्मा हमका कुछ ना चाहिए, रहे दियो, भौजीवन का मुँह ना बनाए अम्मा हो, सुखी रहे सब जनी। इनके खपड़ी, इनके कहे से, इनके कहे से तुम टेंशन ना लियो बिटिया, तुमका हम द्याब, इनके कहे से थोड़े होइ जाई। जौन इनके मइके में इनका नाव लिखा का, इनके मइके में हमार हक को नहीं ना, अब हम मालिक हन घर के, अब हम जौन कहबे वह तो होई। अरे नहीं अम्मा, तुम परेशान ना हुआ, हमका कुछ ना चाहिए, हमका दे दिया हो तो लड़िया तुम्हारी पतवा है फिर तुमसे, तुमका जियब दूलम कर दिया है। हाँ, जल्दी समझ गई जानो, जतनी जल्दी समझ जाइए वतनी जल्दी फायदा में रही है, वरना कुछ भी हो सकता है। नहीं, हमका ना चाहिए अम्मा, देखो कहीं भी धमकी दे रही है, अब पिछले बार आना तो हमारे माँ झटाना नोच नोच हमका मारिन ना है, हमका ना चाहिए दादा कुछ। तुम्हारी पतवा है अम्मा बहुत खतरनाक है, बहुत। का जानी कौने घरन से कौने गाँवन से आई है। खतरनाक हमका पंचन का समझा हमेशा, तो गलत कदम ना उठाई हो। लड़ी लड़ी के हमरे पंचन के घर ना आवा करो, आवा को तो सूधे राजीनामा आवा करो, और वहाँ पाहुन का लइके आवा करो। ए भी लड़ाई दंगा करके हमरे पंचन के घर में यहाँ कदम ना रखा करो, दोबारा हियाँ सुनाई ना पड़े कि हियाँ लड़ी झगड़ के आई है, मारई जाओ और चाहे कूटी जाओ। लोले लाल की नानी होरी, तुम पंचे चुप्पे रही हो, बहुत ज्यादा नहीं बोली रही हो। मुँहे मुँह पिटबा बहिन उठी के। बुढ़ंचा मुँहे मुँह पिटिया जैसे हमरे पंचन के हाथ है नहीं। अरे नहीं अम्मा, तुम चुपा रहो, तुम ना लड़ो हमरे पंचन के पीछे। हम पंचे तो चली जाबे महीना 2 महीना रह के, नरक तुमका होई जाई अम्मा हो। कसा का नरक होई जाई, बहुत ज्यादा कनिया रोटी ना बनाए के दिया है, दिया है कसा का ना, कसा का ना दिया है। बनवरीवा है नहीं ना, उनसे कुटवाबे ना अच्छे से। उनसे पहले बुढ़ंचा हम पंचे तीनों जने मिलके तुमका कुटी काढ़ी दियाबे, अगर अब की बड़काऊ से कुटवायो, बड़काई जिज्जी का तो। ए, नहीं तो जब देखा, जब देखा, जब चली आई है लड़ी झगड़ के, चली आई है लड़ी झगड़। उई मारिन, फलानिया मारिन, धमाके मारिन, सास मारिन, भतार मारिन, यह लगाए, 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 यहाँ हमरे पंचन के खोपड़िन पे यहाँ ड्यारा डरी है। एक एक महीना, दुई दुई महीना, अब वी I गुठला, वही रह के गई, खिचड़िन से उबवाए रही, अब ई आई दुई जनी, अब ई होलिन तक का रही है। हमरे पंचन के यह काम है, इनका पंचन का बस शादी ब्याह होइगा, खाली नाव चार का। बैठा बैठा हम पंचे महीना, दो दो तीन तीन महीना वसरी लगाए हैं। ए नहीं तो अपन सुख, हम पंचे देखबे न करी, नहीं पंचन के गोड़ धोआवा करी रोज। हाँ बड़काई जिज्जी, मनई कहाँ कहाँ घूमे जाती भौजाई, कहाँ पिकनिक मनावे जाती हैं, आ हुआंग कुआंग जाती हैं बियाहे के बाद। हमका पंचन का न कहूँ जाए का मिला, इन्हीं पंचन के हुआंग कुआंग नहीं पूरा होती, पिकनिक नहीं पूरा होती, बनाई तो खवाई तो रही जाई, तो यही सालन बीते जात। तीन तीन, दुई दुई महीना, दुई दुई तीन तीन जनी रुकती हैं, साल भर ऐसन हो जात, तो हम पंचन का हुआंग कुआंग जाए कहाँ मिली? अम्मा, तुम्हारा हाथ दुनाई गवा, एमा का होइगा? हाथे में टूटी गवा का? जब गुस्सानी रही तो गुस्से में यहाँ हाथ सार लुज होई जात हमारे। देखे रहे कि गोड़ा में लुज होई जात, चले ना पाओ। अरे छोटका, ले रहा तीन जन, लिहे रहा मजा, लिहे रहा। आवे दिया शाम कइहाँ बनवरीवा कइहाँ। आ तुम्हारे दुई जन के भतारन का फोन लगाई तो बम्बई कइहाँ, तो उन्हन का बताई तो शिकायत तुम आपन चिंता। अरे वही बम्बई से का कर लिया है कलुआ का पापा? वह बम्बई से नहीं, पिंकी का बाप वह बम्बई से नहीं। अब भला शिकायत करिए, का पता वही बहाने आइन जाए, नहीं तो तुम्हें पंचन के कहे से वो पंचे अउतिन नहीं कही है कि नहीं अम्मा कहत हुआ कमाओ, हियाँ का करे कही हो, तो कम से कम शिकायत करिए, का पता आइन जाए। हाँ, ये तो और अच्छी बात होई, करें शिकायत बुढ़ंचो करें, आइन जाई है यही बहाने। अरे अम्मा बस करो, अच्छा बस करो अम्मा, खाओ पियो, मूड खराब ना करो अपन। खाओ चाहे चूल्हे बाण में जाओ सब जनी, बनाए बनाए दे दी ना। चलो जिज्जी हो बड़कई जिज्जी, बेली गई रोटी, पोई गई, खाना बनी गवा, ई पंचन का परस के दे दी। चलो हम पंचे कोठरी में बैठ के वैसी खाई चले तीनों जनी, लागी भूख। ए नहीं तो तनी जैसे कर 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 सब जनी लगाए हैं, हमारे पंचन का वहीं भूख लागी। चलो अम्मा अच्छा खा लियो, तुम हम दुई कौर खा लियो। अम्मा हो खा लियो, हम बात मानो, और रपट पट करे के जरूरत नहीं ना हमका। ये बुढ़ंचा वैसी हाथ रखा अपन लूला लूला छुआई दे तो। हाँ?